जेठनी के साथ मेरी जमती नहीं, मेरी जेठनी के साथ मेरी जमती नहीं, मेरी चलती जुबान राजा रुकती नहीं, मेरी चलती जबान राजा। का बताई बहिनी, बैठे बैठे जीव उबियात बा। ई ललकिउ दखिनाही ना देखाई पड़ती हैं। आइ जातीन त तिनची गप्प सड़क्का हुअत। ये लाओ बहिनी, फोनवा मिलाई तब अइहैं। हेलो, हेलो। हाँ बड़की जिज्जी। अरे काव करती है ललका बहिनी? अरे कुछु नाई जिज्जी, एक ठो कथरी सिए जाती रहन। हम केहन जड़वा आवत बाटे, दुइ तीन धोती पुरानी भई हैं, लावा सी डराई। का बताई ललका बहिनी, कथरिया त हमहू के सिए के बा, मुला आज हमार मनई नाई लागत बा। तिनची अउतू बहिनी, कुछ बतलावा बतलावा जात, हमार मन नाई लागत बा, नीक लागत नाई न कुछु। चली अउतू तिनची जीव आन होई जात। अरे त जीजी तू ही चली आई होतू हमरे घरा। नाही बहिनी, हम तोहरे घरे ना आउब जानियो। हाँ, तोहर बूढ़ा बड़ी दुष्टिया है। देखते भर मा बरी जात ही, हाँ, नासा बर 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 लगावे लागत ही। जैसे लागत है जब हम जाए थी तो कुछ खाइन जाई थी, कहीं आइ गई मटका खाए। बतावा ललका बहिनी, तू जबरदस्ती जब खवाए दिए थू तो का करी? अब ना खाई तो तू रिसियाई जा। अरे छोड़ा बड़की जीजी, हमरे बूढ़ा का बात न मन पै लावा करा, वैसे मैं कहा थी सबका। अच्छा ठीक बा, तू फोनवा धरा, हम आवत हई। हाँ हाँ ठीक बा बहिनी, फोनवा धरत हई, आवा जल्दी। चला बहिनी, ललकी के तो बलाई ली, ललकी आवत बा। लावा दखिनाही के ही लागे बलाई ली। हाँ बहिनी, जबले दुइ तीन जनी नाई रहतीन तबले मजा नाई आवत बतलाए में। Hello, hello. हाँ बड़की जीजी, गोड़ धरी। खुश रहा दखिनहा बहिनी, दूधौ नहा पूतौ फला। का हुअत बा बहिनी, खाना वाना खायू? हाँ जीजी, खाना वाना त कब्बे न खाएन। अब का करतिया, आराम करतिया है? अरे नाही जीजी, नींद भर कई दिन हुआ था, ऐसे ही आराम करे के फुर्सत मिले? का कही जीजी, दुइ बाल्टी कपड़ा बिये रहन, उहे छाँटन है, उहे फैलावत ही रहन। अच्छा अच्छा, चदरा वदरा बड़ा गंदा होई गया रहा, सब हम केहन लावा धोई दी, ना ठंडी के दिन आवत बा, घाम वाम निखरबे न करे नीक के, तो चदरा वदरा छाँटे झुराबो न करे। लावा बही करियरे घाम होत बा, तो छाँटे धोई ली। नहीं नहीं, बढ़िया केहू दखिनहा बहिनी। अच्छा, अब तो फुर्सतिन पाए गए होबू कहो बहिनी, कपड़ा वपड़ा फैलाइन लेहे हयू। हाँ जीजी, अब का, अब तो फुर्सत है पाए है थोड़ी देर की ताई। अब थोड़ी कऊ संझा हुए तो चूल्हा उल्हा बारी। अरे चली ना अउतू दखिनहा बहिनी, तिनचिक देर हमरे घर। अब तो थोड़ी बतलावा जात है, जियरा लागत नाई ना हमार। अच्छा ठीक है बा जीजी, रुका थोड़ी देर आवत है। ये बहिनी बलाए लिहन ललकियो का दखिनाही का, आवे दोनों मिला तिनची गप्प सड़क्का हुए। अरे जीजी यही दलानिया में बैठी है यू। अरे आव आव ललकी आई गई। आओ बैठ बैठ, कब्बे से हम लखत हई तहिन का। अरे जीजी का कही, ऐसे ही तो इतनी टहल होई के बा कि एक्को मिनट का फुर्सत ही ना मिलत। का कहती है बहिनी, उहे दिन आए बाटे एकदम। अरे जीजी, ललका जीजी का बलाए लिहे है यू। ए दखिनाही तहू आए गे, आओ बैठू बैठू। अरे जीजी, आज काम वाम नाई ना, सत्यारे बैठे है यू। काम तो हइये बारे दखिनाही, मुला आज हमार कुछ कराइन का नाई मन कहत बाय। का जानी कैसे जियरा भा बाय। अरे जीजी, वैसे कहियो कहियो होइन जात है, कहियो कहियो तो हमारो मन नाई लागत। राम दे कुछ कराइन का नाई मन कहत। वैसे तौरे ललकी, वैसे आज भा बा हमका। अरे जीजी, एका ठो गीत वीत सुनउतू, अब्बे सब मूड फ्रेश होइ जात। हाँ जीजी, तोहरा मूड फ्रेश होइ जात, हमरे सबके फ्रेश होइ जात। हाँ जीजी, सही कहती बा दखिनाही। ए जीजी, एक ठो सोहर गउतू आज तब्बो। हमरे दुआरे निमिया पेड़ावा हो पवन